खाइ ले जा खाना, स्कूल से आया गा भैया, खाना खाइ ले जा। ला, खाना खा चुम्मा। भैया, ननका भैया खिया दिए खाना। तेली के लड़किया देख ले। कौन है? ये ना, नहीं यार, चार ठे। चार ठे हैं? हाँ। और साइड के उन्होंने के? साइड के उन्होंने सवेरे से खाए ला, खाए ला, के ला, खाए ले, जाओ। चबाई ले दाना, खाना वो रच के रहा भैया। ला। लाई ला। हाँ, तो ले लो। ला। तोहर माई और बताई कि पाए खाना खाए है ना? तुहूँ बताई दी है ना? पूछे अम्मी तोहार का। ला। नाहीं मोटाता है, मेहनत नाहीं पूछे, तब इतना, इतना मोटाता है। ले भैया, ले, ले। लाओ, ले ले। ला। खाए ले जाता ना। जल्दी जल्दी खा। अब भाई आवत हो तो छोटकी माई बहन बिगड़े अपने लड़कन के। हाँ, खाए ले भैया। ला बाबू। ला जल्दी जल्दी खाए ले भाई। किहा बदमाशी। स्कूल से आइए सवेरे खाए ना आइए ला। हाँ। पता ना देखी खाना दिहिन कि नाहीं लड़कियन के। समझे न दीदी आइन से। का भैया, का दिहिन बड़की मम्मी तोहार खाना? लाई दिहिन है? दाल भात खियावत ही, हमरे बेटवा के लाई खियावत ही। भैया, भैया खाना दिहिन अपने? अपने भैया के दाल भात दिहिन है? नहीं आए रहन, कुछ दे रही खाना हो ना? हमारे सब लोग लाई दे रहे हैं, उनके दाल चावल। देखा है इनका, हम लड़के छोड़ छोड़ चली जाए थे ना भैया। तो का तोहार मम्मी खियाइन है? दाल चावल। दाल चावल खियाइन है, तोहार मम्मी कहाँ गई हैं? पीछे गई हैं, रुक जाए, बताए था। बताओ। कैसे ही होवे बतावा? का भा? एक अउ जनी यहीं देखत है, अपने लड़कन के दाल भात खियावत ही। अच्छा, अच्छा। अब हमरे लड़कन के देखत है, या झिल्ली में लाई दिए हैं। तो बड़ी भूल किहे लोग। काहे ऐसन किहे? सुबेरे वैसे बिना खाए पे स्कूल गए रहे ना। बहुत बड़ी गलती बात हो। तो ऐसन काहे गेल? समझावा उनका। ना समझावे करे हमें। न मनही डंडा समझाएगा। तोहार बेटवो हमरे गलती निकार है या तोहार वो, तो आपो निकारत हन गलती? ना, हम गलती ना निकारते, थोड़ी गलती रही, इसलिए बोलत है हम। एकरे माने आए हैं तो चलिए लड़कन के हमरे ऐसे करी हैं। ना, ना, दुई भाव ना करेंगे। घरे में हमारे नालायकी काम ना हो क्या है? बुलावत है, उन्हों बुलावत है। हाँ। कहाँ गए रे छोटके? ए छोटकिया, जल्दी आओ। का है बाबू? आई आओ। आवा। हाँ छोटकी। आवत ही बाबू। का झगड़ा के है सुबह? का बात है? बतौबा हमसे तबे न बताए, घरे के मुखिया है। बताइए। आई हम पूछा। का बात है? देख ले। कुछ नहीं है बाबू। एक हाथ है न भाई लड़किया के, ये समझे दाल भात किया है न भाई लड़किया के लाई दे है। ना भाई, ये देख लिया। ये साबुन बताए रहे न बतावा। हम दोनों लड़के को बुलाई पूछाई देते ही है। हाँ, दो लड़के बुलावा, का खाए? तो दाल चावल? हाँ, दोनों लड़कन के। और लड़किया कहा था हम लाई खाए, लड़किया कहा था हम दाल चावल खाए। का खाए बेटवा? का खाए? तू का खाए बेटवा? बताइए, बालक बात यार, ये समझे, बालक इतने शुद्ध बोल रहे हैं, बच्चे मन के सच्चे। अब कैसे? बाबू। हाँ, बोला। आज उनका दोनों जने के बुलावा, आज फैसला ही कह दे, तो हमका, हम तो अलगे रहा। हाँ, ठीक बा, हम बुला लेते दोनों जने के। हाँ। भाई, अलगे रहत जाबा कि एक रहबा? एक रहबा ठीक रहे, अलगे रहबा, चल ठीक बा, अलगे हो जा। लड़के हमार दिन वैसे परा रहा था, अपनो दिन बोलर के सोवत हैं। चली हम बनाउबो खियाउब करी और लड़कन के हमरे लाई और देई हैं। ना भाई, ये गलत है। एकर माने घर का शोर परे, बुला लेते दोनों जने के। हाँ, बुला ले, एकर बाद ये समझा कि कैसे का करी हो। ए चटरू! हाँ। अरे जल्दी आओ। अरे आवत ही, गिर जाए तो ना ते। आओ जल्दी आओ, जल्दी आओ, जल्दी आओ। बाप रे बाप। बाबू, या मटरुआ। ओ! मटरुआ कहाँ गया? अरे बाप, मरे लगाई बाटा है। लिया जाओ, लिया जाओ, लिया जाओ, बचवा जल्दी आओ। ए भैया, आओ। का है रे? लगे बाबू बोलावत है, का बात है? आज कुछ घर है, बजारे लिया है, कुछ का? मुर्गा लिया है, सुनिए तो कहाँ? सही में? हाँ। तब चल। चल, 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 चल। आ बचवा। का हुआ है बाबू? का बात घरे में का होत बा, हमरे समझ में ना आवता। अरे कहीं कहा था छोटकी की है समझिया के हमारे के चावल दाल खियाए और ओकरे बाद ओका लाई खियाए। का बात है बचवा, बुढ़ाई जाए, हमार इज्जत पानी रहे कि चली जाए? नाहीं बाबू, ऐसन कौनो बात ना, दोनों तो रहा दिन बहुत। दोनों। अरे कहा के हमारे के दाल चावल खिया, अपने दाल चावल हमारे के लाई खियाए। अरे रे! बाटिन ता मुँह न तोहरे, कुछ नहीं पावत हा। ले बाटिन मुँह न तो, देख ले सकलियन। बड़की सही कहत रे। नहीं भैया, झूठ बोलता ही नहीं। उनके लड़कन के तय लाई देत रहे और दाल भात देत रहे, अलगे अलगे खियावत ही। अरे एनहन दोनों तो तोरा यहाँ ना। हाँ भैया, दोनों दाल चावल खिया रहे भाई, दिए ना कि हमका कई लाई दे रहे। ई झूठ बोलत बा? हाँ भैया। कहाँ गए छोटका? का? चल यार आप। का है? देखत है सारे तय घर में काव काव भवा, तोको कुछ मालूम बा है? नहीं, हमका तो गुल्ली डंडा खेलते रहे बैठ के। कहाँ खेलत रहे? हाँ, वहीं बगिये में। सारे हुई धमहू रहे। हम तोका ना देखे, तू बला तो मत मर लगा। एनहन कावन गुल खिलाए हैं जानत है तय? हाँ। एनहन कहत है कि हमरे के लाई दिन, उनके के दाल भात देहन। एस कैसन होए? तय आगे जा, अपने के समझाओ। जाने कि नहीं? दिन में बेचारी बर्तन माजे, चूल्हा खटे, बताओ तो नहाब धो, कपड़ा लत्ता, चूल्हा बर्तन कुल वो सब 20 जने के पोई पीस के ऊ खियावे। आधी तो ना रह गए। ये इनकर देखा शरीर, ये इनकर देख लिया। अरे देखा का हो? देख ले इनकर शरीर, ये हमार कैसे रही, इनकर कैसे बा? अरे रे। नाही काम करी थे तो, काम नाही करी। अरे, ई वैसे देख, हम लागत देखत ना आई बाटा। एक ओरी बा भाई बाटिन बा हड्डी की दुकान, यह देखा बा। चल भाई, से छोड़ भाई, क्या? ऐसे रहबू, उसे सुनबू तू। खाली होए लील गहियन कि ना खाए के बस, यही खाली देही देखावे के बा, कामे धंधा के ना आई। का करी भैया? कामे के न करसी के खाली सोच खाई ही। हम का करी भैया, हम तो जानते ही हैं, हम खेलत कूद। नहीं समझाउबे कि ना आई ओका? ना समझाओ। ऐसे ना चले तब एक में। चले ऐसे। कैसे चले? ओका पहले अपने समझाते हैं। ओके तो पहले, ओकर पहले तो देह देख लेते हैं क्या? केकर देह? आँखी में कीचड़ आवत बा, काम करत करत। मार कमो करत देखत है। नहीं। बोला रे यार, वह दबिला इस बाटिन मोटा के लिए गई है कि नहीं आई? ऐसे देख के जरा जा दोनों परानी, ठीक बा? जरा ऐसे देख कहा था, सुधर जा। ना सुधरब। काहे के? वैसे ही के। तो हमें जाते मार खाबे का रे? तू मार खाबा बे। अरे बड़वा। सरऊ, हाँ। चाहत है रे तैं। मरी जा। मारा साव भाई जा, बच्चों, सारे का तो। अरे तो बड़ा भैया। हाँ, हाँ, हाँ। कहाँ बे? अरे, अरे, कहाँ बे? हाँ, हाँ, हाँ। मरी जाई है। अरे बाप रे, हाँ, हाँ, हाँ। कहाँ बे? अरे, अरे,